अगर हम जवां होते, जाने कहाँ होते, लेकिन जहाँ होते वहाँ पर याद करेंगे, तुम्हें याद करेंगे, बनवारी को याद करेंगे, तुम्हें याद करेंगे। कैसे गाना देखी ना, कैसे गाना, कैसा लगा मेरा गाना देखी ना जी आपको? बताइए, हम आगे क्वालिफाई होएंगे कि नहीं होएंगे? देखी ना जी, बताइए कैसा लगा गाना? कैसे आप बोल रही हैं? आप जवां कैसे हो जाएंगी? आप तो बुढ़ी हो गई हैं, ऊपर से इतनी मोटी हो गई हैं। आप पागल भी हो गई हैं। आप कौन से प्रोग्राम में डांस कर रही हैं? अब आप कहाँ डांस कर रही हैं, ये तो हमें नहीं पता। बुलाइए हमारी सास को, प्रधानमंत्री को, मुख्यमंत्री, हमारी ननद भी आ चुकी हैं। ये तुम कूद क्यों रही हो? बताओ जरा, काहे कूदत हियो? जब तक तू ना बोलैबू हमरे मनसेधू का, हमरे प्रधानमंत्री सास का, हाँ, और सीएम हमरे नंद का, तब तक हम ऐसे कूदब, पेड़वा छुई लियब। हम तोरे मनसेधू क काहे बोलाई? हम अपने मनसेधू क गोहराई थे, तू अपने मनसेधू क गोहराओ, ठीक है? चलो, एक, दो, तीन, शुरू करा जाए गोहराई। ए बनवारी, बनवरिया रे, बाहर निकल, निकल बाहर, तोरे के निकल बाहर, बनवारी सनवारी। अब हम गोहराई थे बड़की दीदी, सुनो। ए झिंगुर, झिंगुर, ए झिंगुरवा, बाहर निकल, निकल बाहर। अब थक गयन है, अब तनी भर वल्ली जाइत है। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, उठो, उठो, नहीं अब्बे हमहू तोरे लगे उलरी जाबा, नहीं तो। झिंगुरवा रे, झिंगुरवा, बहरे निकार, हाली से निकार बहरे। हाँ, अपने माई क बुलाओ। देख रे बनवरिया, ई बहरवा को हुए? तुहे झिंगुरवा के मेर गोहरावत है, लत्तवा निहाइन। देख तो। ए अम्मा, बड़की जिज्जी हम्मे देखिए तो सरप्राइज हो जइहें एकदम। सोचिए कि नैहरे गेरिन कब चली आइन ललका। हम उनके दुइ जनी लगे फोनवो ना लगाएन। अब उनके लोग का सरप्राइज दे दे, जैसे गौवा से ही है, ही होली होली खेल के, बस सरप्राइज दे दे उन्हें लोग का हम। हे, ई तो मोटकी हो, दखिनाही हो है। ए झिंगुरवा, झिंगुरवा रे, आओ बहरवा, आओ। ए बनवरिया, बनवरिया रे, आओ बहरवा, आओ। खूब नींद लाग है, पता नहीं कब खवाए दीस बनवरिया। हाँ? या भैया, ई हालत भौजी हो यान के दखिनाही के देख लिहे अम्मा, तब बहुत बोलिहें, कहूँ कलीवा ना आवत हुए। ए झिंगुरवा आइ गे। हे आओ, हे, हे। हियाँ आओ। हे, हियाँ आओ। ए झिंगुर, झिंगुर, हियाँ आओ। मने तुहें हमार नाव लियत शर्म नाहीं लागत है, जौन मेर तू हमें गोहरावत हियो? जब तार नाव राखत तोरे माई दादा के नाहीं शर्म आए, झिंगुर ना धरा दिन तो हमें का लियत शर्म आई? हे भैया, ई भौजी लोग का का भा है? काहे ये कुल मेर बोलत हिन, कैसे पहुड़ी हइन? वाह देख झिंगुरवा, सीएम साहब आए हैं। अब प्रधानमंत्री बुला ली हैं। ई कुल तू काव बोलत हो? चुपाई मारे रहो, तोरे होश नाई है। हियाँ, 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 ऐसी कान करो, तोहे एक ठो बात बताई। पर ई बात हम मर्द मेहरारू के बीच में रहे के चाही, और कहूँ नहीं, केहू ना पता लागे के चाही। बोल, का बतइबे है? हे, तोहरे बहिनिया के नाव कल्ली है। इहे बतइबे रे, ई तो हमें पता है। नाही, और बात है। तोरे बहिनी ना कल्ली है तो मुँहा से नाहीं, अंदरो से करिया। देखियो, केहू बतायो ना। हाँ? ए भैया, हे, हे, भौजी का कहिन है कनाऊ गोहराई के? कुछु नाहीं कहिन है रे, का जनी का बहुत चटान हइन, का जनी का पी खाई लिहे हइन, जाए ना ओकरे लगे, ना कुछ भी कहिहैं। अब्बे रुका रहा, भैया हमार केतना हरामिन है, बतइबो नाहीं कर सकी काव कहिस है, एकदम मेहर गुलाम है। जाइत है अब्बे अम्मा गोहराई के आइत है। देखियो, देखियो, सीएम साहब गइन, अब्बे मुख्यमंत्री आवत होइहैं। चला बड़की जिज्जी के उठाइ दे, मुख्यमंत्री के सामना करे के है। बड़की जिज्जी हो, उठो, उठो, सीएम साहब गए मुख्यमंत्री का खबर पहुँचावे। अब्बे मुख्यमंत्री आवत होइहैं, उठो। कहाँ है रे दखिनहा मुख्यमंत्री? प्रणाम कैली, प्रणाम कैली हम। मने अपने ससुराल वाले एक से एक, एक से एक बढ़ के नमूना है, तो वही केकर जरूरत है? सही कहिस, ससुराल के एक नमूना ललका, वो तो शायद गायब है, नैहरे गई। नाई जुल्फी झारे और लुपट्टी लगावे तो और नमूना है, बनरियन खान यार वार, गुलाबी गुलाबी साड़ी पहिने। मने तो गाना गावे के चाही, गुलबिया रंग के साड़ी राजा, जीव के जंजाल हो, गुलबिया रंग के साड़ी राजा। जिज्जी, हे, हे, पछवा देखो, भाई साहब तार इंतजार करत है। हाँ, बनवारी जी आए हैं, हमार इंतजार करत है, हमें लाज लागत ही। चली गइला डुमरा बलमवा, छोड़ के आपन गाँव बलमवा। एक चुम्मा, एक चुम्मा, एक चुम्मा दइ द राजा जी, पूरा होई असरा। हाय राम रे, ई का होई गे बड़की जिज्जी के दादा और दखिनहा जिज्जी का? अब्बे अम्मा अउते होइहैं, अब्बे इनके दीदी दोनों जनी तो बैंड बजाए दीहैं। काय होई गया चाची, काहे ये तरह भीड़ लागे दूरिया के? अरे बाबू, तहार अम्मा, तहार बड़की अम्मा का जनी का पी खाए आहिन, जवन मियर बकलुअल बकलुअल ये बतकही करत हैं कि का बतावे। एक मिनट, हम टेस्ट लेके आइत है। या मम्मी, ये बड़की अम्मा, का भवा तोहे दुइ जनी का? ए दखिनहा, देख, देख, करेठवा आता लड़कवा, जौन फुलगनी पीछे पड़ा रहा था। या बड़के बापा, देखो बड़की अम्मा हमें करेठवा कहा थीन। हाँ बड़की जिज्जी, हाफ चड्डी पहिने यार वार घूमत है, एक ठो नीली नीली कलर के फुल टू पैंट है, आ लाल लाल बुशर्ट और करिया करिया तावा निहाइन मो। आ सोचत है हमार बियाह होइ जाए। जाओ करम, ये हमार महतारी हुए कि सुरसा डाइन हुए। आज जान गए काहे आरतिया में लिखा है, पूत का पूत सुने भर परना, माता कुमी सुमाता। पर ये कुमाता होइ गई, पूत का फालतू में बदनाम की है सरकार। जाइत हम, यहाँ न रह पाइब, ई बेइज्जती हम न झेल पाइब, ना हमें जहर खाई ले परी। लागत है ये दोनों जनी भांग पी के आए हैं। ये हमार नतिया, पथरे के दूब हमार। अब्बे ई मोटका और दखिनहा घुंघटहिया के बताइत हम। रुका रहो, अब्बे अणी आइत है हम। नहीं आजी, अब चाहे जौन कहो, अब हमार दिल टूट के चकनाचूर होइ गई। सब कहे, सब कहे, हमार महतरी हमें करिक्का तावा कह दिहिस है। अब नाई बर्दाश्त है, अब हमें जाए दियो। ये मटकी भैंसिया, ये लूला लाल के बिटिया। बड़की जिज्जी, प्रधानमंत्री आइ गए, घर के मुखिया। होने मुँह करो, होने। सासू अम्मा, हम दोनों बहुओं के तरफ से आपके चरणों में कोटि कोटि प्रणाम। हाँ, मटका भैंसियो, मरि जाओ, धसि जाओ दुनो जनी। नाक कटाई का हमार धइ दिहु है। दुआरे मोहरे ई तमाशा, दारू पी पी चली आए है। हे अम्मा, लागत है ये कुल भांग पी लिहिन है। लाई खटाई की तो चटाई दी। हाँ बनवरिया, जा, जा खटाई ले आओ, खटाई। हाय रे राम, हमरे आगे हमरे बेटवा के नाव लियत हियो। ये मोटका, छिनमा रहा अपने तनमा, अपने औकात के बाहिर जाए रही है। अब्बा एक लाठी मारब तहार सारा नसवा चूर चूर होइ जाई यहीं। चुप, एकदम चुप। बहुत सुनन तहार। आज नशा मा चाहे जस कहाओ, भला बोले के हिम्मत तो भय है। केतना हस्सासन तू करबू बुढ़ंचा, बुढ़ान चली जात हियो। हाँ, सेवा सत्कार कुछ ना करब। देखियो है कि नाही पिक्चरवा, सास की सास बनूंगी मैं, वही में तुहे गोबर पथवाइब हम। ए बड़की जिज्जी, खनवा बनवायो, खनवा। हाँ, हम थक गए ना खाना बनावत बनावत। ठीक है दखिनहा, टेंशन ना लियो, बताई दीत है। हाँ बूढ़ा, और सुनो, दखिनहा के डिमांड है कि तू खनवा बनाइबो। हे, लागत है एसे भगही भलाई है। चलो भैया, चला जाए, नसवा उतरी तो अइबे करिहैं। हाँ, हे कल्ली, जा खटाई लेके आए के अपने भौजी लोग का चढ़ा दी, हम अम्मा के लेके जाइत है, ना अब यहीं पैम्बर रची उठी।